हैं? का बतावत रहनी? बतावत ना रहने यार, कहिस भाई यार, जौना टाइम का गाड़ी लेके 10 लाख रुपये दे दे यार, दे दे। यार, ओका काहे 10 लाख रुपया दे दे, उ देउ ना पाए। अरे यार, दोस्त रहे ना पे यार, दे दे, जौना टाइम छोटी बात करता हुए। अरे, हम जाते अपने रस्ते। रस्ते ना, ई बताओ कहाँ जाता है? अरे यार, जानता लखपति बन गए। लखपति? और का, तोसे एक एक रुपया मांगत रहे, बहुत ज्यादा एम उम करते हैं ना, अब आज से लखपति बन गए। कैसे? गांव अभी तक सुधरा नहीं यार हमारा। बताओ, रास्ता अभी तक बन नहीं पाया, गाड़ी मैं सड़क पे खड़ी करके आ रहा हूँ। रुका, रुका, रुका। अरे भैया, कब आया यार? भैया, और बतावा, सब ठीक ठाक है एकदम? अरे यार, आराम से, आराम से। आराम ही बोलते हैं। और कैसे पैदल ही आई है भैया? अरे यार, पैदल ना आए भैया, 1.5 करोड़ के गाड़ी से आए ही। पक्की सड़क पे खड़ी है यार। 1.5 करोड़ गाड़ी से? और का? कहो, कितना कमाता है यार? पूछा ना, ई सब जान ला कि रुपये पे हम सब सोई थी, इतना कमात है। अच्छा। और का? अब यार सड़किए पे खड़ी कर दी ना गाड़िया। यार, देखा था रास्ता कितनी खराब है, तो हियाँ देखा था वहाँ पानी भरा है यार, गाड़ी फंस जाता। अच्छा, हम चला लिए, चलाई ना। अरे यार, रहा दे, कष्ट ना करा यार, वहीं खड़ी रहा दे, क्यों दिक्कत ना है ना ओके। दिक्कत ना है, वो कि मान लो कि चुरा ले जाए तो। बहुत हो, एक के गाड़िए चुरा के ले जाइए ना, पता ना कितनी गाड़ी खड़ी है हमरे। कहो। और का यार, हल्के में लेता हमका। मतलब बहुत तगड़ा कमाता है क्या? अरे यार, तोरे सबके आशीर्वाद से बहुत रुपये कमाई भाई, जान ला, झूठ तो ना बोली तोसी सबसे। हाँ। हाँ। कहा थे हमका कुछ पैसों का काम है यार, दे देते, सही रहा, नहीं ले लिया कबो। अरे यार, तू सिर्फ बताओ, मुंह खोला, कितना चाही बस। लागत है कि बात बहुत है, 1 लाख रुपये दे दे बस। का? 1 लाख बस। बस, छोटी सी रकम, 1 लाख रुपये चाहिए यार तोका। हाँ, फिर ला दे यार। अरे अबहीं ना ली नहीं भैया, गाड़िया में रखा है, हम कहे चली गाँव वाले सबसे मिले आई, यहाँ पे घर दुआर देखे आई, तो जौन आटे जात के ले ले ना। चलो ठीक है, चला जाते के ले लेबे फिर। मतलब तू भाई भुलाया जिन, दई दे, हाँ। अरे यार, तू इतनी छोटी रकम मांगे यार, भुलाब थोड़ी यार, हमरे ताई कुछ न बा। और का यार? सही है, बड़वार आदमी कहाँ इतना हुए, सही है। पर यार एक काम करा, हाँ। जाब अब की ना जाब, हाँ। पैसा भेज देब हियाँ से हुआँ तक का, हाँ। इंटरलॉकिंग बिछवा देता हूँ, जना हमार गाड़ी हमरे घरे तक का जाए। हाँ। हाँ। ठीक है भैया, ठीक है, पैसा भेज दे, करवा दे सब कुछ। हम ना सोचित यार हमरे गाँव वाले के दिक्कत होई। यार भैया, तोका पहले आवे के रहन यार। अरे यार, जानता यार, बिजनेसमैन है यार, वो टाइम ना मिलत छुट्टी। सही है भैया, सही है। अब जब टाइम पाए चला आए गाँव वाले से मिले, हम कहे जाए मिल जाए बेचारे से। मैं सही करे भैया, ऐसे यार आवत रहा कर महीने में, सही रहा यार, पैसो देत रहबे तो यार। अरे यार देखा, एक टाइम हम कहे गाँव आपे गाँव होत है, अब कितनो शहर में रही हमका गाँव वाली फीलिंग थोड़ी आई। सही है, सही है। अब जे शहर में जाके बस गया है बेचारे, आवत है एक हफ्ता भरे। हाँ, हाँ, हाँ। सोचा कैसे लागत है उनका जब जाए के पड़त हो। सही है भाई, गाँव गाँव होत है। ई भी हम भैया हम जातो नहीं कमात। तो ओका सबका जाए के दिक्कतो ना है ना। हाँ। अगले साल जौन आउब, हाँ। तो जौन हमारे उ सड़की कारी जमीन ना बा। हाँ, बेच देबे? बेचब ना यार। हाँ। हुआँ फैक्ट्री लगवा देब, जना गाँव के मनई हुआँ सिर्फ काम करिए बस। है भैया, ठीक रहे यार। उहूँ रहते तबो रहा, मतलब जना कमो ना करे के परत, तोरे साथवा रही थे यार। अरे नाही यार, अब जानता है कि तोहरे भरोसे छोड़ दे, वापस चलाया का? अच्छा, हमरे भरे रहे? हाँ। ठीक है, ठीक है भैया, फिर। चला, आओ, चली जौन सबसे मिल लेई ना। हाँ, चला, चला, सबसे मिला दी तोका। और सब ठीक है गाँव में ना? एकदम भैया मस्त, आप सबकी दुआ से बात है। एक परदेसी बाबू रुक जा। का भाई यार, कोई दिक्कत हो तो हमसे बेझिझक कह दे, अबे हम तब तक आई ना, तब तक तोका सबका कोनो दिक्कत ना हो। जब तू बतावा सही का बात क्या है? अरे यार, कोनो दिक्कत उस तरह ना है भैया। तो फिर यार, ई मुँह ना बनाओ ओकरा भाई, देखा हमरे साथे घूमता है, कम से कम हमारी इज्जत करा। अरे यार, मुँह बनाओ कोनो ना बाटे कहू। कौन काम है बताओ, हम करी तो है, बस तोसी ना हो तो बताओ, हम करी। अरे यार, एक लाख। अच्छा यार, तो ये बात, ये बता दे, का गोल गोल घुमाए यार? तो बक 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 करे तो का करी? अच्छा ये बताओ, घर में बाथरूम ना बनवाया है का? अब तोरे साथे चले, पहले जाई करी, घरे जाई, फिर तोरे साथे जाई। अरे नहीं, हमका सब तो जौन आटे ना, रहे बाहर जाए कबो उहे ना हो कमरे में। अब तो रुक जा 2 मिनट यार, कहे नहीं हो बीते। जा, जा, जा जल्दी। बताओ कैसे लोग रहते हैं यार गांव में, जो है दिमाग खराब करके रख देते हैं। यार किधर गया, दिखाई नहीं देता। का हो, चुनियारी उनियारी हेरत हा का? चुनियारी ना हेरत है यार, हमारे दोस्त का जौन आटे ई करे हुई लखत है, अभी तक आउत ना भैया। ऐसे ऐसे झांकत हा। झांकत है यार हुई का। के है तू हो? अरे यार, हमार नाम प्रेम है, गाँव के मनई है। अच्छा, प्रेम। ओ, अनुपम भाई तू? हाँ यार। अरे यार, तू बात करता है जो ना, तो पहचान ना पावता का? यार, जब वीआईपी चश्मा लगाया, वीआईपी हो गया, कहाँ चिन्हाबे आप? अरे यार, जानता है कि चश्मा जानता है, हमरे मैडम 1.5 करोड़ के गिफ्ट दी। ओ, कहो 1.5 करोड़? अरे वो गलती हुई, 1.5 करोड़ का गाड़ी और 5 लाख के चश्मा दी यार। अच्छा, ये बतावा। हाँ। तो यार, अब तो ढेर दिन बाद आया परदेस से। हाँ, लगभग 1-1.5 साल बाद आए हैं। लेकिन यार, जैसे सब शहरों में जात ही, हाँ, हाँ। नौकरी करत ही यार, 10-20 हजार कमात ही। हाँ। लेकिन तू यार, इतना बड़वार कैसे इतना जल्दी हो गया? अरे यार भाई, वही कह दिए यार, छोटी मुँह बड़ी बात है यार। दरअसल जानता है? हाँ। हमरे जौन बाबू रहन, वो फाइव स्टार होटल में गार्ड के नौकरी करते हैं। अच्छा, मालिकवा घूस के मार दे, यही बिना बड़वार हो गया? अरे नाही यार भैया, बात तो सुन लो यार, यही यार गाँव के मनई छोटी सोच रहा, यही हमका बेकार लागत। अच्छा, बतावा। जानता है? एक दिन हो गया हमरे बाबू का अचानक तबीयत खराब। और जौन होटल के मालिक रहे, उनके रही एक ही बिटिया भाई। तो का तोर बाबू उनसे बियाह कर लेन का, तबीयत खराब है? यार वही बात कहते भाई, बात पूरी होइ देवा करे तबे बोला करे ना। अच्छा। जानता है? तो एक दिन जौन आटे हम गए गार्ड की नौकरिये पे। तो यार जात रहे जौन आटे ना, हमार हो गया सेटिंग। तू पहले पुराना खिलाड़ी रहा है। अरे पूछा ना, जानता सेटिंग होए के बाद बियाह करा देने यार, होटल का मालिक हो गए यार हम। अच्छा, एक लड़की ओकरे रही होए ना? यार भाई, एक थे यार, नहीं हिस्सा लागत। अच्छा, सड़ुआइन उड़ुआइन नहीं ना, हम हो गया था। अरे यार, गाँव बसा ना लुटेरा पहले आ गया हो। भाई, हो गया भाई। अच्छा, नहीं के रहने एक नंबर। हाँ यार। कहाँ इनका तू साथ पकड़ लिया यार? हाँ? हाँ। यार, रास्ता में मिलेन भाई, बहुत नीक मनई है, बचपन से साथे रहत रहे, अब जौन आटे अमीर होए के बाद हम आपे दोस्त थोड़ी भुला जाब। इनकी का तू यार बात करता है यार, पिचाली है यार ये। अच्छा। आओ तनिक चला साइडिया में तो बताई दो। साइडिया में? एना सुने आई यार। जा पुनियावा। अरे यार भाई, ओकरे साथे कहाँ तू पड़ा है यार? का बा, कोई बात है क्या? अरे, वो गाँव जान ला एकदम भुक्खड़ आदमी है, भुक्खड़। अब जौन परदेसिया मोटी पार्टी देखत ना, हाँ, हाँ। ओकरे पीछे पीछे लाग रहत पिछवाड़े। फिर यार भाई बात कर दी यार, हम कहते अगला खाए कितने, 100 खाए, नहीं 500 खाए, 500 के बाद छोड़ा, 1000 के खाए, नहीं तो 1000 के बाद छोड़ दे, 10,000 के खाए यार, बस ऐसी ज्यादा ना खाए। कहो 10,000? और का यार, यार तोहका का खाए का, ई बताओ, तू खवाए दे। भाई, बातें खत्म। हमका खाए के ना है ना, हमका लिया चले आपके अपने साथ है, हम कम नौकरी, होटल में नौकरी देवा जा बस। अरे यार, परेशान ना हुआ, शहर जाबे तोहार घर दुआर के देखे, एक टाइम परेशान ना हुआ। अगले साल जब आओ तो जौन हुआ हमार खेत आ सड़की गाड़ी, हाँ, जान दो। ओमा फैक्ट्री लगवाओ, तो सिर्फ गाँव के मनई काम करिए बस। चलो ठीक है भाई। तो और कोनो दिक्कत नहीं है ना? और कौन दिक्कत, देखते हैं। चलो ठीक है, कोनो दिक्कत नहीं, हमका आप छोट भाई समझ के बताया यार, तो आज झेले के तई हम है। ठीक है भाई, वो नौकरी में दिक्कत रही, अब ना लिया चलता, फैक्ट्री बनवाता तो ही काम कर ले। बस परेशान ना हुआ, सब चीज हो जाए, ओके? ठीक है भाई, चलते हैं फिर ना। हाँ, हाँ, चला। चला भाई, चलते हैं। हाँ, चला ठीक है, कोनो दिक्कत है बताया। कहा तही? हैं? का बतावत रहनी? बतावत ना रहने यार, कइस भाई यार, जौन टाइम का गाड़ी लेके 10 लाख रुपये दे दे यार, दे दे। यार, वो काहे 10 लाख रुपया दे दे, वो देऊ ना पाए। अरे यार, दोस्त रहे ना पे यार, दे दे, जौन आटे छोटी बात करता हुए। छोटी बात तो कैसे पैसे वो दी तोका 10 लाख, बतावा? ना देंगे यार, रख लेंगे बस। कहो यार, तू तो यार कहत रहे अभी तक हमरे पास पैसा ही नहीं भैया। अरे यार, पैसवा यार, तो 1 लाख रुपये भुला नहीं ना, हमरे सुध है यार, गाड़िया में रखे ही है भाई, चले हुए जौन घूमे टारे ले ले है यार। तब से मौल लेबे भाई। और कितना चाहिए, सही सही बताओ, कितना चाहिए? ओका भाई 10 लाख दी ना, तो कुछ बढ़ाए दे, हाँ। 5 लाख ले लिया बस। पैसे फिर देब ना हम। हाँ, तू ना लौटाए यार। हाँ, ठीक है, ठीक। चला ठीक है, आवा सबसे मिल ले गाँव में और सबसे। चला, चला, मिला दी। चला भाई। दिमाग तो खराब है हमार। हमार ना खराब है, तोहार खराब होई। हाँ, तो देखत तू बाटू नीचे कि हम? अरे, हम जाते अपने रास्ते। रास्ते ना, ये बताओ, कहाँ जाता है? अरे यार, जानता है, लखपति बन गए। लखपति? और का, तोती एक एक रुपया मांगत रहे, बहुत ज्यादा एम उम करते हैं ना। अब आज के लखपति बन गए। कैसे बे? अरे, जौन बाटा है प्रेमवा, हाँ। कहे थे अब हम आ रहन है, हाँ। 5 लाख कहे, 5 लाख दीन बा हमका। अच्छा। और का, अनुपमा के दीन है 10 लाख रुपया। हाँ। और का, का मामूली समझा था, अब जाती वे लावे, काहे तड़किए पर रहा। हाँ। तब तक आवा, ले ले। कहो ए, सुना तो यार, 10 लाख रुपया तू पाई गया? नहीं यार, नहीं तो, के कहा था? या नहीं तो कहा था। अरे यार, तेरे मन आदि तो का 10 लाख? कहाँ देबा, कहे बाटे के देबे? कहे बा दे के, उ तो बताइत कि दीन बाटे। ऐसे ऊपरे रखी बा, ऐसे दे दिए ना। कहे बाटे न देबे, त हमहू कहे, ठीक है भाई। कैसे दइहे? का भा? तोका पता होई चाहिए, उनके ससुर के भूंजी भांग नहीं है। ए भगवान, हम जानते हैं, इनके जरे लागे उनका देख के। के बे? तू और के? हम जरत है। और का, ओकरे पास इतना पैसा बा ना, तोरे पास अब जानते हैं कि हम इनसे मांगे परे, ना परे ना, ई बरे आटे। अरे, जा लई ले, दई दइहे करे रे। उनके पास अठन्नी रहत है जेबी में, देबे करिहे, बस भौकाल मारे ससुर। सबेरवा से जब से आए बा ना, ओकरे पीछे पीछे लाग है, पीछे ले रुए खान। बस, ये लागो रही है ऐसे। हाँ, तू 10 लाख रुपया पाग ना, उहे आटा जानता हम। भाई, देबे खात कहाँ पाए यार? 10 लाख पाए तो पैदल चली, हम अपन चार चक्का लेके चली ना फिर। जा खरीद। जा, ले ले, जा, जा, ले ले। यार भैया, ठीक है, सही से पैसो ना देता है। अरे, वो महाभौकाली है यार। भौकाली है? हाँ, तोका बुलाए हुआ, चार ठी कामो कराए, अंत में पैसो न दे। वो इंसान है। वो तो बतावत रहन कि अपने खेतों में फैक्ट्री खोलवाते, तोका उमे को कहे तो हमका लिया चला परदेसो, काहे ना लिया जाता है? तब उनका औकात समझ में आई जात कितने पानी में। पोल खुल जात सब। हाँ। हाँ, जात यहाँ 5 लाख रुपया ले। एक मत हमका उल्लू बना देते ना, देर से घुमाई। का तो चला गयो तो और कोनो एक ग्राहक हम सेट कैले होई तबे तक। दिमाग खराब, इज्जत, पता नहीं कौन कौन आदमी मिल गई।